वाओ, ई तो बेरी बदलिंग। बेरी बदलिंग ना, चला खेत दिखाई लिया आई। खेत में बहुत बदली, चल। या, दिस is खेतन घूमिंग। अरे वाओ, ओ माय भगवान। वाओ, दिस is सूजी। मैं बहुत खाती सूजी का हलवा, बहुत मजा मेरे को आती। My father is very, very good. अबे चल सारे, पागल सारे कहता हूँ। काका मंगा है बालू, घर बनावे दे, सूजी आए, बालू आई। चूतिया कहता हूँ, पगहा पर, चल, चल। Bro, bro. हाँ, बोल। What is this? क्या होती? अरे गेहूं बोआबा, गेहूं, गेहूं खाई जाए। गेहूं? वाओ, गेहूं की सब्जी मैं बहुत खाती। अबे पगला साले, गेहूं की सब्जी ना होत, गेहूं की रोटी होत, ओका खाई जात है। अरे वाह, दिस is biscuit. माई को बिस्कुट बहुत पसंद। वाह, अगर मैं क्या होती, मैं इसको खाकर मोटी हो जाती। अबे पगला सारे, बिस्कुट ना होय काका, ईंटा मंगा है घर बनवावे तू, बालू गिरवाए ससुर, ओका सूजी कहता, एका कहता बिस्कुट है। पागल सारे, विदेश पड़ गए, चार दिन विदेश चला गए, समझ नहीं पात, पगहा पर गए। चले से।